हाँ भैया, हाँ। अरे का कहे यहाँ बैठे? अरे नाहीं पंडित जी, बताए न, पुरखा पुरनिया जिनकी ब्राह्मण के सेवा कहेन, जवन निभाए आएन, उहे निभात है। अरे हम ही भले हैं। बैठता काका, यस ना ठीक अरे नाहीं महाराज, हम ही भले है, जाना ठीक बाटी। और काका, घर परिवार ठीक बा? और भैया, पांड़े भैया सब ठीक बा। कहाँ तोरे बाबू हैं? बाबू हमरे गए हैं खेतवा में काका। अच्छा, अच्छा। कौनो काम रहा का? नाही, कौनो काम नाही रहा। हाँ। पांड़े भैया, हम ई सोचत ही। हाँ। बड़ी जजमानी खटे है। हाँ काका, जजमानी त खटे है। आ जे पौवा सवैया दे दे रहा, हाँ। आराम से ले लेत रहे। हाँ। कबहूँ मुँह खोल के माँगे ना। नाही तो सही काका। तो सोचत ही एक दाएँ हमहूँ प्रधानी खड़ा हो जाई। प्रधानी लड़िया बा? हाँ, हाँ, एक दाएँ सोचत ही प्रधानी खड़ा होई। हाँ। और देखी कितना मान सम्मान हमार बढ़त है। लेकिन काका, ई गलत करता है। दुनिया बड़ी जालिम बा काका, केहू एहसान माने वाला नाइन काका आज के समय में। तू कितना जजमानी खटे है, लेकिन केहू साथ न दे। बात तो सही है। जानता है, ई प्रधानी उरधानी पैसा वाले के होई काका, जेकरे अलहुअल रुपये रहे, उहे प्रधानी लड़ सकत है और जीत सकत है। हमरे तोहरे बस के नाइन काका। बड़ी अच्छी बात। जाना? नाही पांड़े भैया, बतिया सही कहता है, लेकिन सोचत है एक दाएँ हम खड़ा होब अंदाजब। खड़ा होए का अंदाज ले काका, आपका अधिकार बा, लेकिन ई जान ला दुनिया बहुत बेदर्द बा। और जानता है, हमरे बाबू देखत है जिनकी पूड़ी काढ़े हन, सबके बियाहे गौने तेरही ओरही में ओइसे एहसान बस पूड़ी काढ़त रहेन और सबके इज्जत संभारत रहेन। अगर का हमहू सोचित बाबू को लड़ाई सकित है, हाँ, हाँ। लेकिन कुल हम जानत ही कि केहू एहसान माने वाला ना है आज के समय में काका। तो दुनिया बहुत बेदर्द बा, कितना हम कही। बड़ी अच्छी बात कही। लेकिन पांड़े भैया, हमार मन कहत एक दाएँ प्रधानी खड़ा हो जाए। आपको मन कहत काका, आप लड़ा। बात तो सही है। कम से कम देख तो लेब कितनी इज्जत हमार बा गाँव में। हाँ, देख ले काका, लेकिन कुल समझ जाबा, कुल आँखी के आगे आए जाए। हम तो मान ला दे देबै, आपके साथे रहब, लेकिन देख लीहे तब। अच्छा। अच्छा, चला ठीक बा पंडित जी। जानत है, पैसा वाले को होई बे। हाँ। बिना पैसा वाले कौनो गिनती नाइन काका। ये बड़ी अच्छी बात कही है। एहसान माने वाला केहू नाहीं रही बे। नहीं, बतिया सही कहत हा पांड़े भैया। हाँ। अच्छा, ठीक बा, अपने बाबू से कह दिए हाँ। कि मिस्त्री आए रहेन। हाँ। हाँ। ठीक काका, हम कह देबै, बताए देब मिस्त्री काका आ रहे हैं। हाँ ठीक, लेकिन एक दाईं पांड़े भैया हम जरूर प्रधानी खड़ा होब। काका, हम आपके साथे है, आप हमार प्रजा, हम साथे है। तब चली भैया। हाँ, चला काका। चलते। पांड़े भैया पलागी। जय हो, जय हो काका।